बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे चटकीला काकी, तू? अरे गुठला, तोहर माई कहाँ है? आई बुलावत रच के। का बे काकी, कुछ काम रहा का? अरे काम रहा तबे तो बुलावत ही, वैसे बुलाउब हम? ठीक बा, हम अम्मा के बुलावत है। माई, ए माई। आवत ही बिट्टी। आवा काकी, बैठा। अच्छा काकी, कमवा का रहा, बताऊ तनी? ए बिट्टी, तनी से भूसा चाहत रहा हमई। हमार भूसा चुकि गवा रहा, त देखे है कि बड़की जिज्जी दमावत रहिन भूसा, त हम कहे कि चली एक आध बोरिया उधार मांग ले, ओकरे बाद जब हम आपन दमाउब त हम दई देब उनकर एक बोरी उधार। आइ गई हन भूसा मांगे, जब नहीं तबे पहुंची रहत हन कौनो न कौनो बहाना से, कुछ ना कुछ ले भी ना। अब आई हन भूसा मांगे, घबरा जिन, हम तोहका भूसवा देबे नहीं करब। अरे काकी, अब का बताई, भूसवा ना आई ना हमरे। अरे चटकीला, तू केस हियाँ डगरा भुलाई गयू का? हाँ जिज्जी, आए रहे तोरे हियाँ भूसा आनई। हे काकी, हमार भूसवा बिचाई गवा आधा, और आधा धरा बाटे हमरे भैंस गोरू अहन, ओधन खियावे बिदे। भूसा नाइन काकी। ए बहिनी, बिटिया हो, तनी कम बोला। काहे, हमार घर नाय हो का? हम नाय बोल सकित का अपने घर के बारे में? तोहसी नाय कहत ही तो तू कम बोला रच के। हम बड़की जिज्जी से कहत ही। ए बड़की जिज्जी, भूसवा देबू कि नाय? पहले एका बतावा। कहाँ से देई हो तोहका भूसवा? जब भूसवा हमरे हइये ही नाई ना, तो कहाँ से तोहका देई? आ हमार बिटिया बतावत ता है, आधा बिचाई गई और आधा धरे है भैंसे गोरू के डावे बिदा। अरे उधार मांगत ही बहिनी, उधार मांगत ही, तोहसी हमेशा खातिर नाय मांगत ही। आए हम कहत ही जब हम आपन भूसा दमाउब तब हम तोहे दई देब, उधार मांगत ही ना। ए काकी, कहिए तू उधार केकर देहे अहू, जवन तू भूसा लेके जाबू उधार देबू? हमार केतना दिन होई गवा, लहसुन मरचा लेके गई रहू हमरे घरे से उधार मांग के, ओका नाई दिहू। तोहसी कहत ही कि तू बिटिया अहू, तनी कम बोला। अरे आन के घरे जाबू तू, इही ना रहबू, तू तनी कम बोला। जबनिया रच के कम चलाबू त जहाँ जाबू हुआं चले टिक पाबू, नाहीं त टिकबू ना। ए बहिनी, तोहसी कही देहे कि हमरे भुसवा नाई न त नाई न, केथा बिना तू जबरदस्ती केहे अहू? और काउ गलत कहत है हमार बिटिया, हाँ? काउ गलत कहत है एमे? आखिर सही त कहत बाटे, कौनो चीज तू लइके जात हू मांग जाच के, कबहू लौटाए हू केहू के, जौन आज तू हमका भुसवा देबू? आए रहू एक दिन गोल्डी मसाला मांग के लई गऊ, बासमती चाउर लई गऊ 5 किलो उधार। हे देखत देखत 6 महीना होई गवा। ए तब का जिज्जी, तोहू आई हू, तू का हमरे हियां से नाई लइके जातू का? हाँ, तू हमरे हियां से नाई लइके जातू का? ए तोहरे हियां से कहिया हम काउ चीज गए ले, जौन तोहरे हियां से पाई गए? तोहरे जब खुदे ही नाई आटत बाटे, तू हमका का देबू उधार बाढ़ी? निकवा, बासमती के चाउर तोहका हम 5 किलो देहे अही। आए रहिन एक दिन, मार रोवत गिड़गिड़ात रहिन कि बहिनी हमार इज्जत बचाइला, हमरे घरे नात रिश्तेदार आई हन, हमार चाउर किनकी भवा बाटे कुटाए अही, कैसे देई खाए बिदा। और हम इनकर करतूत सुन के हम सोचे बेचारी परेशान है, और वही हमरे गुठलक पापा लई आए रहन एक बोरा बासमती के चाउर, त हमहू उठाई के दई देहे 5 किलो के, चला भैया, काम फंसा बाटे, इनकर काम निकल जाई। आखिर उधार लइके जात हइन त आज नहीं त भियान देबे करही। हे देखा, देखत देखत 6 महीना होइ गवा, अबे तक इनका चउरई नाई जुहान। और काकी, हमसे आए रहू तू धनिया मांगई, लहसुन मांगई। अरे तो का तू हमरे खेते में से लहसुन के पाती, धनिया नाई खोट लिहे हू? कहिया तोहरे खेते में से खोटे है? तोहका खुदई अपने से नाई आटत, तू हमका से कहिया दई देहे हू? अब भुला जिन, तोहू त आए रहू हमरे हियां से कहू है कि हमरे मसाला नाई न, एक पुड़िया मसाला दई दे, लहसुन नाई न, सब्जी छौंकब लहसुन दई दे, प्याज नाई न, मरचा नाई न, त हम कुल चीज त तोहका देहे, हम त नाई गिनाए तोहई। अरे तू कहिया के देवासी भई अहू, हाँ? तू कहिया के देवासी भई अहू जौन हम तोहरे हियां चली गए मांग लेहे? अरे चटकीला, तनी कम झूठ बोला करा, कम झूठ बोला। कहिया के तू देवार अहू जवन हम गए तोहरे हियां और तू हमें दई दहू? हम तोहरे दरवाजे जाइत नाई कौनो चीज मांगई, समझू? अरे भैया, बड़बड़वार यहू, बड़बड़वार यहू तू सभी। का करे तू सभी हमरे से एक दरवज्जे अउबू? ए बहिनी, बड़बड़वार होब हम अपने घरे, तोहका का ऊ होत बाटे? हाँ, महला खड़ा कइले हे यहू ना, महला खड़ा के हे यहू। महल बनाई लेहे अहू, यही से तोहार भाव मिलत उलत नाई बा। अरे जेथा बिना घमंडियान अहू ना, सब जानी था हम। केथा बिना घमंडियान अही रे? हाँ, केथा बिना घमंडियान अही हम? कवन तोर कमाई लेहे है कि तोरे भतारे के कमाई लेहे है? हाँ, केथा बिना तै हमें ऐसन ऐसन कहत है? कहिए तोरे घरे से गए हम मांग के खाए है कि तै हमका दई देहे है? हमरे जवन नून तेल रोटी जवन जुहात बाटे हम खात ही, हम तोहरे दरवाजे नाई जात ही मांगे कि तू हमें ई चीज दई दे, हमरे नाई ने हम खाई लेई। हे काकी, हम खाली हे इतना ही कहब, तू चली जा यहाँ से, यहाँ से चली जा तू जल्दी से। अरे हे, ई कैसे आन के घरे खोई के कैसे कुचुर कुचुर लड़त बाटे हमसे, इनके दीदा में रच्चो डेर बाटे। ए काकी, यहाँ से चली जाओ, चली जाओ, नहीं तो ठीक ना होए, हम बताई देते हिसाब बात। ए चटकीली भतार काटी, जा यहाँ से। आज के बाद तै अगर हमरे दुआरे दिखाई गए ना, तो हमसे बुरा केहू होए ना। हाँ, हाँ, जात ही, हमहू कौनो शौक नाई लगी बाटे। अम्मी, ऐसा तो मेहरारून के ना मुहारे खड़ा ना होई देई। ई भतार काटी कैसन आए के हमरे दरवाजे हमहीं से लड़के जात बा हो, हमरे न चीजी बिना। भतार काटो, आज तो दिखाई गई ना, अब आइंदा दिखाई ही ना हमरे दरवाजे पे। अगर दिखाई गई ना तो देखा हम का करी थे इनकर। अच्छा अम्मी, चल मूड ठीक कर आपन, चल कुछ बनाओ, भूख लाग बाटे, खाई। हाँ बिटिया, एक काम करा, जा खेते में से दुई ठे पियाज उचार लियावा और धनिया के पाती खोट लियावा, लहसुन और मरचा। और चलत ही बेसन धरा बाटे, चलत ही चार ठे पकौड़ी छान देब। आ हमहिन तू अही, तोहरे पापा तो जना परदेस ही अहन, हमहिन तो हइन हइये यही, चला दुनु जनी छान छान खाई लेवा जाई। ठीक बा अम्मा, जात ही लेके आवत ही। हाँ, जा लेके आवा, तब चली हम छानी पोई। का जनी का समझत हिन भतार काटो अपने आप के। ए, चार पैसा देख लिहिन त बहुत बनत हिन, बहुत बनत हिन ए। अबे केहू के दुआरे जाबे न करही, केहू से कुछ मांगे। अरे का बा हो चटकीला दीदी? ए बहिनी, का बताई, गई रहे हैं ही मोटकनी के भैंसिया के घरे। हमरे भूसा नाई रहा बहिनी, हम कहे इनके भूसा दवान बाटे, जाई एक आध बोरा मांग लेई उधार बाढ़ी, आ जब हम आपन दवाउब त इनका दई देब इनकर उधारी। लेकिन दुनो माई बिटिया झउआए के चढ़ी गइन हमरे ऊपर। कहत हिन भूसा नाई ना, और देखा खेते में लाट लगाई परी बाटे, कहत हिन भूसा ही नाई ना खेते में, और कहत हिन कि हम कौनो चीज लई लेइत है त देबई नाई करित। अरे चटकीला जीजी, अब जवन कहत होई बड़की जीजी सहिए कहत होई, गलत तो कहीं ना। अब जाए दा, आन एक चीज पे कवन जोर। अरे, ई मोटकी के भूसा में आग लग जाए, जर सुलुग जाए मोटकी के भूसा। अरे जीजी, ऐसे जिन सरापा। अरे, उनकर चीज रहा, वो नाई दिहिन, नाई दिहिन, ते में कौन बहुत बड़ी बात भई? उनकर चीज रही, वो नाई दिहिन, एमे गरियावे और सरापे वाली कौन बात है? हाँ, अरे नाही, हमार उ मतलब नाई रहा। हमार कहे के मतलब ई रहा कि का बताई, चला छोड़ा जाए दा। अच्छा ठीक है चटकीला जीजी, चलते ही हमहू कुछ काम है। ठीक बा, चला। अच्छा बा, बड़की जीजी नाई दिन भूसा। एकर आदत यही बाटे ना, जेकरे घरे से जवन चीज मांग ले, ओकर दे के रोजी नाई करत। आ कही देह पे मरचा लग जात है। भले नाई दिन, भले नाई दिन जीजी, हमरे दरवाजे होतन तो हमहू नहीं आई दे ऐसे ही। देखा था कैसे लम्बेन से चमकत बाटे भूसा, और कैसे भतार काटो, अरे हमसे बहाना करत हिन कि भूसा ही नाई ने। बतावला, भलाई के तो कौनो जमाना ही नाई बाटे। केतना मनई चोराई पचराई के लइके चल देत है। अरे, चोरावे के नाम से अबहीं के हमें याद आई, बड़की जिज्जी जब नाई दिहिन भुसवा, हम चोराए भी तो सकी था। हाँ, हम चोराए लब तो थोड़े ना जान पइहीं। अब इतना लाट लगई बा, बतावा, 10 बीघा खेते के भूसा केतना होत है? और तोने कहत हइन कि हमरे भूसे नाई बा। चला बच्चू, जब ऐसे न मनबू तो हम चोराइन लेबई। देखत हा, इतना भूसा। चल तही हाली हाली भर लेई, थोड़ो जान पइहीं। आ दुपहरिया के समय आहे, अपने अपने घरे में सब होइहीं। अब इतनी टाइम थोड़ो न केहू आए भूसा देखई। चल तही हम एक ओर से भर लेई हाली हाली और लेके भागी। जाई पियाज उआज लई लेई, लहसुन के पाती खोट लेई, हरियर धनिया खोट लेई। अम्मा हमार खूब चटाकेदार पकौड़ी छाने। अरे हमरे बहिनी, ई के हमरे खेतवा में बाटई? के मेहरारू हई? ऐसन जनात बा कि भूसा भरत हई। आई नजदीके से देखी त, आई हमरी माई, ई त चटकीला काकी अहिन। अरे हे रे अम्मा, हे, हे अम्मी। अरे का भवा? अरे अम्मा, देखत हो, देखत हो, हम सबे भूसा ले दे से नहियाई देहे, कीरा काकी हमार सबे भूसा चरावत हइन। अरे कहाँ रे, कहाँ? आई आओ, आओ पछवा हमरे देख त। आई हमरी माई, ई हाल देखा हो भतार काटव के। इनका हम भूसा नाई दिहे उधार, त ये कैसे जाए के चुरावत अहिन। घबरा जिन, आज त हम रंगे हाथ पकड़े अही, रंगे हाथ पकड़े है, इनका बताइत हम फिर। चला बहिनी, खूब हुमच के लाद के भर त लेहे अही। अब चली लेके गत्ते में निकर ले यहाँ से। अरे चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए, ई मोटकी के भूसा चोराई लिहल जाए। चला मोटकी के भूसा चोराई लिहल जाए, चला मोटकी के भूसा चोराई लिहल जाए। उखाड़ लिहा जाए हो, उखाड़ लिहा जाए हो, उखाड़ लिहा जाए। चला चटकीला भतार काटी के जुल्फी उचार लिहा जाए। भतार काटो, तोहसी नहियाइ देहे त तू आई के हमार भूसा चरावत हो। अरे बड़की जिज्जी, छोड़ दा, छोड़ दा बड़की जिज्जी। आज तोहका रंगे हाथ पकड़े अही, आज तो तोहका हम ना छोड़ब। अरे बड़की जिज्जी, तोहरे गोड़े गिरी, छोड़ दा हमके, हमार बरवा बहुत पिरात बा बड़की जिज्जी। तू अपने आदत से बाज ना अउबू ना, तू अपने आदत से बाज ना अउबू। तोहका कितने बार समझाए है कि बड़की जिज्जी जब नहियाइ दिहिन, अरे का जरूरत रहा तोहे आए के खेते में चुरावे के? अरे बड़की जिज्जी, हमसे गलती होई गा, हमका बचावा। अरे दखिनहिया, बचाओ रे। आजू के बाद से कान खोल के सुनी ले, केहू के खेते में या केहू के घरे में से कउनो चीज चुराऊ त हमसे बुरा केहू न होए। अरे जिज्जी, केहू खेते में का, केहू घरे में का, हम अपने खुद के घरे में से लेइस पहिले 10 दाईं सोचब। हमार बार छोड़ दा जिज्जी, हमार बार छोड़ दा, बहुत पिरात बा।